उनके घरे में केहू कच्छ मच्छ दारू मुर्गा मछली तो नहीं खात केहू? नाहीं, नाहीं भैया, एकदम शुद्ध आज ये जान ले जैसे हम आई भैया, कुछ ना खातन पीतन। पहले जमाना रहा न, ऐसे नाप देत रहे, पट बियाह हो जात रहा। हम 2-3 हजार शादी करा चुका हो। हाँ, उमरिया के हिसाब से लागत है। तो एकदम मुँहे बेइज्जती है पापा। चला। चला यहाँ चली। आओ, चला, भागा। जेकर जेकर बियाह करवा दे, करवावत के समय तो वहीं कहिए, "दादा ऐसे कहि द्या, वैसे कहि द्या।" और जब बियाह कराए द्या, बियाह शादी होइ जात है, तो काली यही का तो ई कहिए कि सही से ना देख्या, वो कहिए सही से ना देख्या। भाई, ओमे हम का करी? भाई, तू तो अपन देखी देखवा करा, अपन समझा। हमार खाली काम है बियाह कराओ। हमरो सपना है कि केतना बियाह करवाए दी कि आदमी की बिटिया बहन खुश होइ जाए, केहू बचा है तो अपन बियाह शादी होइ जाए, उनका जोड़ लाग जाए। और का हम गारंटी लेब का जिंदगी भर? ये जान ले। दादा जय राम। जय राम, जय राम, जय राम। और का हाल है भैया? बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। चला, बढ़िया चाहिए। ये कहत है हो, हाँ। ये कहत है कि केहू के भलाई करे क आजकल जान ले ठीक ना है ना। हाँ, ये तो बतिया सही है यार। हाँ, ये जान ले दिमाग एकदम पागल होइ गया है। अबे आवत एक जने के देखवारी देख। दादा, एक आध लड़की बतलते कतो। है? लड़की, बेटौना बरे। अच्छा, अच्छा। हाँ। अब का करी बेटवा, देखा हमसे कहत ना बनत है। अबे एक जने के देखवाए के आवत है, तुरंत पहुँचेन, फोन आए बा, ये जान ले हम घरे रह नहीं पावत है। एक लड़की तो है। हाँ, तो बस दिखाई दे दादा। एक लड़की है, लेकिन ये जान ले कि सीधी सादी चाहिए। हाँ भाई, सीधी सादी है। अब बस इतना है, कहाँ है तोरे लड़कियो? लड़कियो वहाँ है, घर पर है। जा लिया को पूछी। चला ठीक है दादा, जाते लिया के। हाँ, जा। ये जान ले कि जेका नहीं तेका आ जाइए, कहिए ले हमार चला बियाह करा दे, उनका बियाह करा दे, चला ना करा दी, गाँव के हैं, होए जौन होए होए। अब जो लिखा है उहे होए कि। दादा जय राम। जय राम, जय राम। बड़ा पूछत पूछत तहा घर कोने में आया दादा। हाँ, कहाँ से आवत है भैया? यहीं बगलिया गौना से आवत है। का काम है? काम ये रहा ना, बहुत सुने रहे तू बहुत बियाह उआह करावत है, तो यही चक्कर में चला आए ना, एक ठे हमरो बहिन रही। हाँ। दादा उमर होत जात बा, तो वह कऊ जगह देखे न, लेकिन लड़का वैसे ही नहीं मिलता है। तो वह एक केहू बताइस कि चला जाए, सोनू दादा हैं, वो जेके बियाह करा दिया तो जेका दिखा दिया तो कैंसिल ना हुआ। देखा बेटवा। बहुत पूछत पूछत दादा आवे परा, बड़ा कोने में आता घरा। हाँ, कोने में तो आइया देखा बेटवा। हैं? अब देखा, हाँ। सारी जिंदगी ये करे। हाँ, केहू बताउबे भा कि जहाँ रिश्ता लगवा दिए थे, टूटत नहीं जल्दी से। ये देख लिया भाई, अबे लड़के बच्चे ना रहे, हमरे बूढ़ा रही चली गई। हाँ। लेकिन कहीं मालिक जौन आटे, जेका बियाह करावे का, अब जौन चीज में उतर गया, ये कराया। हमरे लड़के ना रहे, हम कहे बियाह सब करवाए के, बियाह सेट कराए, जान लो नहीं लड़के बच्चे हैं। हाँ, और का, यही से हम चला आए, हम कहीं चला दा, एक ठी है, देख लेते हैं बहनियों को, हमरे कहूँ अगर सेट हो जात मामला तो। ठीक है बेटवा, जौन अटे भाई, देखब तो बताउब हम। हाँ। हाँ, ये जान लिया, कुछ चीज हो लिख के दे दिया। हाँ। टेलीफोन के नंबर दे दिया। नंबर वो दे दी? हाँ। रुको, फिर देखे के पड़े यार दादा। दे दे बेटवा, देखा जे आइए, फोन करवाओ, चीन जाया। अच्छा। हाँ, तो हम एकर जरूर तो कोशिश कर देब 2-4 दिन में। चलो ठीक है। लड़की कहाँ तक पढ़े है? लड़किया बीए करे है। का इसकी अब सब पूछत हैं बेटवा? नहीं, बीए करे है और जो नी घनो उनो बना वाला हुआ था। हाँ। एमा सब में निपुण यहाँ, ब्यूटी पार्लर, सिलाई, ई सब कर लिए थे। अच्छा, ज्ञानी है? हाँ, ज्ञानी है, मतलब सब काम कर लिए थे, घरे पूरा काम कर लिए थे। तो उनका कौन अटे कमी है मनई हाँ, लेकिन लड़कवा सही नहीं मिलत रहा दादा बहन तक। देखा बेटवा, हम कतो कोशिश करबे। हाँ। कुछ हमका लिख के दे तो हम फोन करवा देबे। आय? ठीक है। हाँ। और ओकरे बाद यो समझ ले, जहाँ हम लिख दे, जहाँ बियाह शादी होई, या केहू काट नहीं सकत, यो लिख लिया, ब्राह्मण काट पाइए। यही लिए नमवा सुन के चला आए, हमें बताए तो तीन जने। ई जा ले, इतनी उम्र होती है बेटवा, तोरे विश्वास तो है, कम से कम 2-3 हजार शादी करा चुका हो। हाँ, उमरिया के हिसाब से लागत है। ई जान ले कि हमका कलम मंगा लेवा घरा से, लिख दी। हाँ, वो तो हइये है। घर से कहाँ से मंगाई बेटवा, हमरे घर में तो कोई हइये ना, नहीं देखा कुरिया में रही हम। हमका कुछ चाहबो न करी, बियाह शादी वैसे करो, हमका कुछ न चाहिए, हम अपन आउ पानी न पिए। नहीं दादा, अब इतना तो हमार फर्ज बनबे करत, बहनी के शादी करावत, अब इतना तो फर्ज बनबे करत, पानी पत्ता पियउबे करब यार दादा, ऐसे थोड़ा लौटा दिया। नहीं, देखा, बेटवा हमार उसूल है। हाँ। जेकरे यहाँ बियाह करा दे, हम कबो पानी ना पिए गए। हाँ। हाँ, यो जान ले। पूछबे नहीं करते का हो? नहीं, पूछे वाली बात नहीं ना। तो? सब बहुत कहतन कि हमार दादा बियाह करवा दे, ई ले ले, ऊ ले ले, लेकिन हमका ना चाहिए भाई। नहीं, पुण्य के काम है दादा। हाँ। हैं? हाँ। फोन नहीं चलौते का? नहीं बेटवा, हमरे कहाँ चलावे के सहूर है। हाँ। ई सब हम कुछ ना कर सके, जे दइ दी भैया बतला ले बेटवा, बाकी और हमरे पास है ना है। चला रुका, देखी डिग्गिया में डायरी हुए अगर देखी तो वही में से नंबर लिख के दे दिया आपका। ये जान ले कि जैसे मिले तो उस बात करवा दे। हाँ, हाँ, पहले जमाना रहन है, ऐसे नाप देत रहे, पट बियाह हो जात रहन। अब तो जौन अटे का सो का हो दादा है तो कलम कोई अच्छा, अच्छा। हाँ। तो ये जान ले बेटवा, हाँ? हमरे कई मड़ई में चला जावा, कम से कम 5000 जौन अटे पौबे कागज। हाँ। इतना लिखा है नंबर। या यही कागजवा में, कार्डवा जौन छपा है, हाँ, हाँ। यही में है नंबरवा। अच्छा। या ऊपर वाला नंबर है। अच्छा। हाँ, तो यही लिखा है, नाटे काका लिखा है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है बेटवा, सुना। हाँ? जैसे लागे व्यवस्था तो हम फोन करब। हाँ। है? हाँ। ठीक है। तो चला जाई फिर हम घर? हाँ, हाँ बेटवा जा। हाँ, काहे संझा होत यार। हाँ, हाँ बेटवा, हैं? हाँ। तो जैसन होए हमें फोन करके बता दा दादा। ठीक है, ठीक है। ठीक है ना? हाँ हो। हाँ। जा। जय राम दादा। हाँ, हाँ, जा, जा। जा दिक्कत जिन ले, नहीं फिकर रहा, हाँ? हाँ। हम करब कोशिश। ओकर बात ना है ना। एना जौन अटे, जितना बियाह हम जब तक जियब तब तक हम बियाह कराउब, जौन होए तौन देखा जाए। ये जान ले। क्या? क्या? पापा, मम्मी कब आई है? बच्ची, मम्मी आई हैं, मामा के यहाँ गया है। हाँ। तो नानी तोरे तबीयत खराब रही। तो वह कहीं कि जा, चला जा, 2 दिन बाद अउबे। तो 2 दिन बाद यहाँ बुआ तोरे कहाँ गई? बुआ घरे में बाटी। घरे में है? हाँ। जा बोला लो तू फिर। ठीक है। हाँ, जा बोला लो बच्ची। बुआ, बुआ। हाँ बेटी। पापा बुलावत हैं। आइए। हाँ। चलो। पापा, बुआ आ गई। आ गई? भैया। ठीक है बच्ची, भले आप ना? हाँ, भले ही। आज एक जगह गा रही ना, जेने से बातचीत चलाई ना। हाँ। तो कहीं यहाँ ही बता दे रहे हो, सबके बियाह उआह करावत हैं, तो बहुत सुने सुने से हम केहू बताइस है। तो उन्हीं के लगे चला गए हैं, तो वो बताए हैं कि चला कहूँ मिले तो कर लिया भाई, देखा हूँ भाई। काहे परेशान होते हैं भैया, कौनो इतना जरूरी है का? जैसे इतना दिन अरे बहिनी, अब साल, का 2 साल और नौकरी आराम से पता चले, जल्दी जल्दी में मिल जाए, वो नशेड़ी पतेड़ी पूरी जिंदगी रोवेन खूब। नहीं बच्ची, अब गाँव देश के ताना सुन के जीव ऊब गया है, ये वजह से। हाँ ठीक है भैया, लेकिन जहाँ वो करी साल 1.5 साल चाहे लेटे करी, लेकिन लड़कियाँ सही हो चाहे, नशा पत्ती बिल्कुल न करे। नहीं, वो जौन देखावत है ना, वो लगभग लगभग सही रहत है। ओमा नशा पत्ती कोनो, वो नहु पारिवारिक आदमी है, बढ़िया आदमी है, बढ़िया रिश्ता देखावत है, हर चीज सब कुछ है, और बढ़िया से कहे बताए उनका सब कुछ, पढ़ाई लिखाई और गुण सहूर के मामले में सब कुछ बतावा है दादा उनसे। तो कहे नहीं, चला ठीक है बेटवा, बतौबे। तो हो सकत बिहान संझवा तक फोन करबे करें। ठीक है भैया, लेकिन इतना देख रहे हैं, गरीब रहे चले, पर नशेड़ी न रहा चाहिए। नाही, नशेड़ी न रहे बहिनी, का हम तुम्हें ले जाए डुबा देबे दूसरे घरे? भैया, शादी ब्याह के मामले में बड़ा करावे बदे सब झूठ बोल देही, फिर बाद में पता चला था कि ये नशा पत्ती है, ये है, नाही, वो है। उनके कुल खूट देख के करा दे बच्ची, इसे थोड़ा तुम्हें ले जाए भाट देबे। अब इतना नहीं उबियाएगा ही बहिनी तुमसे। हम तो ये कहते भैया, अबे साल 2 साल। जा तो देखा, खाना वाना बनाए बहिनी कुछ? हाँ भैया, बना है खाना। तो जा लेता हूँ, जा बच्ची लेके आओ, वो निकाल दिए तो। ठीक है। बहिनी राजिया, एक ठे फोन आवता है, बहन रुका, गौना से मिल के आवत है, तो खाबे। ठीक है भैया, ठीक है। जय राम दादा। दादा। हाँ। ओका तो मड़ावा में हेरत रहे, मिलबे नहीं बे। अच्छा, आइए। आइए। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ गए तोरे लड़के? हाँ, हाँ, हाँ। बैठा। जय राम दादा। जय राम, जय राम। कहा तई? हाँ। कितना पढ़े आओ? पढ़े तो दादा बीए यही हम। देखा भाई, देखा, हमार का मतलब लड़की भी भाई जौन अटे भाई, देखा, पहले आदमी ये पूछे थे पढ़े या कि ना पढ़े या। सही है। हाँ। कहा तई? बहुत अच्छा मौका पाई गया। जान ले कि बात बन जाए, जान ले कि ने भाई आ रहे हैं। ई होता कहेन, ओके काव कहत हन, करियापुर के। वही टैया कहेन, कहत रहेन, उनके बहिनी है। कहीं बियाह करा दे, कहती ले जा टेलीफोन का। हाँ, हाँ, ले। अरे ले लगावा तो। लाओ, लाओ। का नंबर दे गया है का? हाँ, हाँ। ए, हाला, ले धरा। ईप लगावा तो। ले दादा, लाग गा है। हेलो। हेलो। हाँ। हाँ भैया। के बोलत है? कहती हम दादा बोलत है। अच्छा, अच्छा, हाँ दादा, जय राम। जय राम, जय राम। कहत ही जौन कहत रहे बहनिया को। हाँ, हाँ। हाँ, तो कहत ही कब देखाई हो जाए? दादा, अगर टाइम हो तो आजे चला उठा। आज नहीं बेटवा, देखा सबेरे आ जाब हम, जौन काई साफ कहब हम। हाँ। हाँ भाई, जा ले संझा हो जाब, सबेरे आ जाब। चलो ठीक है दादा, फिर सवेरे आई जा। लड़को पढ़े वढ़े आए ना, पूछ ला सब कुछ। हाँ, हाँ बेटवा, पढ़े हैं। हाँ। हाँ, वो। नहीं, और एक चीज और सुना, एक चीज और पूछ ला वसे। हाँ। उनके घरे में केहू कच्छ मस दारू मुर्गा मछली नहीं खात केहू? नहीं, नहीं भैया, एकदम शुद्ध आज ये जान ले, जैसे हम आई भैया, कुछ ना खातन पीतन। हाँ, काहे से ऐसा चीज से दादा बड़ी देर लागत है, यही ता चार पांच रिश्ता आवा करी नहीं। हाँ, नहीं, नहीं, एकदम बढ़िया से यहाँ भैया। अब ये जान ला, हम तो उम्मीद करते हैं कि रिश्ता जान ला पक्का है भाई ने। नहीं, तब आपके हाथ लागत पक्का होइन जे दादा। हाँ, हम देखा कच्ची गोली ना के लिए बेटवा समझ लिया। नहीं, नहीं, ठीक है, बड़ी उम्मीद से गओ रहे दादा, अब आपके विश्वास बा बढ़िया काम होइ जे। चलो ठीक बा, फिर सवेरे आ जाबा ना। अच्छा ही बताओ बेटवा, मिलबे का? घर पे मिलबे दादा, वहीं घर पे आ जाबा फिर। गौनक नौना करियापुर बताए, इवे तो बा? हाँ, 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 करियापुर। अच्छा, वो ठीक। लिखा है कटोरा ना, देखा। हाँ, हाँ, कहती हो? हाँ, हाँ। वो करियापुर जानता ना गौना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है वो। चलो ठीक है दादा, फिर सवेरे आ जा फिर, आए? ठीक है, ठीक है। ठीक, ठीक। हाँ, हाँ। ले, अब ये ले धरा। कहत ही? हाँ। चला बेटवा, तैयार रहा सवेरे। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक है। तैयारी एकदम बनवा। ठीक है। हाँ, जा। चला, ठीक है हाँ, दादा, ठीक है, चलते ठीक, हैं। ठीक, ठीक। दादा, जय। हाँ, हाँ, हाँ। दादा। जा, जब पक्का हो जाए, तब जरमी करब। ठीक, ठीक है। ये जान ले, जहाँ हाथ लगा दे, जान ले, बरम्मा ही लगा दे। जान लो, लिखा है पूरा। पापा, केहू आवत है का? हाँ बिटिया, बुआ के तोहरे देखे के ताईं आवत है, तो कुर्सी उर्सी है लगा दी। हाँ, ठीक है, लगा दी। और जा तू घरे बताइ दिया, तैयार रही बुआ, हैं? ठीक। हाँ, जा। तो बता दी घर पानी वानी व्यवस्था। ये जान ले। थकाई लग गई। हाँ, थकाई भाई लगबे करे। थकाई रहा दादा। चला, इसे उतार दे। हाँ, उतार दे। या नहीं पूछा, देखा इनका घरा कहाँ बाटे। उनके का नाम नाटे काका पूछ लिया। ये गौना तो वह बताए रहे। आवा। का तई बिट्टी हो? हाँ। का तई नाटे काका घर कहाँ पर है बिट्टी? ये है। अच्छा, अच्छा, ये है? हाँ। बुलाओ बिटिया, बुलाओ। आवो। पापा। आवो, बैठा, बैठा। नहीं, सजा बजा रहन तब जान। दादा जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया। बेटवा बहुत दूर का रहा तो आए। दादा सुबेरे कह रहा तो संझा कह दहा आवे मा। बेटवा भूल गए रास्ता, ये जान लिया कैसो न कैसो आवत ही साइकिल से रहे ना। हाँ, हे बिटिया, जा बुआ से कह दे पानी लेके आ, जा, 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 जल्दी जा, जल्दी जा। ये जान लिया कि हाँ। बहुत हमका जान लिया कष्ट बहुत रास्ता में, लेकिन हम कहे बेटवा देखा जबान दे दे पहुँचब भाई। नहीं, वो तो सही नहीं है, बात के पक्का था भाई यहाँ। हाँ। ये लिए आदमी तुम्हें पूछा था। तो आवा है, यही लड़कवा है? हाँ, हाँ। हैं? हाँ। हाँ? ये उनके बाप है। अच्छा, इनके बाप है? हाँ। तो गौना कहाँ है? गौना? हाँ। हमरे गौना में। अच्छा, तोरे गौना में? हाँ, बगलिए है। तब दादा बताओ, वो ना भाव दिन का रहने यार तू। हम कहे देखा, आपस में कह दी बिया है ना, भाई जरूरत है, हम कहे भाई ठीक है। हाँ। हाँ। चल, ला बच्ची पानी वानी। ये जान ले कि ले पापा। अब भाई जोर काय करान, जोन हम काय कह दी एकदम बढ़िया। हाँ। ले भैया पानी पिया। ले वो पियत जा। ले, सबई पानी पिया भाई। हाँ, पी लिया। दादा जैसे देखा भाई, सादा सूदा है, ज्यादा वो तेरा व्यवस्था तो है नहीं भाई, जैसे नहीं बेटवा, देखा पक्का हो गया तो फिर जाई जौन करे। हाँ। अब भाई खर्चा पानी नहीं, नौक रोके, तो रोका। हाँ, वह चीज है, जैसे व्यवस्था वही तरह नहीं रहे, हाँ। बताए रहे। हम तो कहत ही, हाँ? बुलाओ भाई, एक देखवारी कह दी, संझा होता हमका लौटाऊ। हाँ। हाँ। हे बच्ची, यहाँ आओ। हाँ। जा, बुआ से कह दिया आवे। हैं? ठीक। हाँ, जा बोला लो। हम जानता जाई, जहाँ जाई, त हम कच्चा पानी न उठाउब, यो जान लिया। नहीं दादा, पानी पी नहीं, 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 हम पानी न पियब। देखा, हम कोनो बात तो है ना दादा। नहीं, नहीं, पानी पी ले तो खोई जाब हम। हाँ, ये जान ले बेटुआ। हैं? जान ले। आइ गई दीद बहन हमार। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, ठीक तो है। अब ये देख लिया अपने हिसाब से बस। हाँ भाई, देखा, हमें कौनो का हुआ, देखा भाई, दो जने पक्का होइ गए। हाँ। का तय हो? हाँ भाई। लड़की है यार। ठीक है। हाँ भाई, ये देखा भाई, दोनों जने देख ले, पसंद ही पसंद होइ गए। दोनों जने इनका गुजर बसर करे क्या? हाँ। का थोड़ी। हाँ, ओकरे बाद हरिहर रहा भैया, सब अगर एकदम फिट है तो वही जाला हरिहर रहा। हाँ, फिर पानी वानी तू पीबा? नहीं, पानी तो न पिए बेटवा, देख हम कच्चा पानी न पिए, इतना बियाह कराए कबो ना पानी पिए। हाँ। का तई भाई, दोनों जने देख ले, हाँ नहीं जवाब दे दे जा, लड़किया यही है न, ये देखा। कहो, तोका पसंद है? हमका पसंद है। अच्छा, अच्छा, देखा, हम कह रहे हैं ना, एकदम हाँ। एक जौन बात हम कह दे, वो जाला पक्की है। बिट्टी, तोका? दादा रहा दिया, हाँ। हम बाद में पूछ के बता दिया। अब बहन बिटिया है, इतना सबही के सामने कहाँ बोल पावत भाई। हाँ, वो बतिया ठीक है, लेकिन एकदम मुँह न कह दे, पसंद है कि ना पसंद। दीदी, तुम्हें पसंद नहीं ना बच्ची? नहीं। इसका एकदम मुँह बेइज्जती है पापा। चलो। चला यहाँ चली, आओ, चला, भागा, ऐसा नहीं देखेगा हमका रिश्ता, आओ चली, आओ। कहो ए, हमहू के लिया चला ना। अरे तू आया अपन बाद में कह के, दूसरा लड़का देख लेंगे उनके तो, हम ना देखें। दादा यार। नहीं, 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 सही है। हैं? बेटी तू सही है, सही मनई नहीं जनवा देन हमका। हमका ऐसे मनई लेके आ रहा, फंसा देता हमारे बहनियों को तो ले जाके। अब इन्हें दुआरे पे इतना गुस्सा दिखावता है। बाबू देखेन पे हमका उनके शकल नाहीं लाग कि ये सही यहाँ। ये एक चीज बता दी बेटा, हाँ? हमका सवेरे छोड़ दे, हाँ? हाँ, तो दादा राम तो सुबेरे छोड़ देबे। आओ बस, चली। जाए दे, इनका बियाह तो हम करा देबे। हाँ। पानी पी लेन, बिस्कुटो खा लेन, ओकर खाए से पहले सोच लेके जाए। वह चीज ना, लेकिन अब देखा तो यहाँ सामने गुस्सा दिखाता है। आओ चला दादा। ए बेटवा, तई निपटे जब ये चलते हैं। हाँ, चलो, इधर करा दी। हाँ, हाँ, वाह। चलो। अब मैदान हो जाए। खाना वाना बनाओ, दादा का बहन खाना को। हाँ।